भैया। यहाँ बैठी हैं या, ई नाहीं कि ला दुलहिनिया के एक आध घंटा ताईं छोड़ दिए अकेले, हरदम यहीं बैठी रही हैं। अरे आजी, अबहिन के तो आई थे चाची के लगे हम। अच्छा ठीक है, ज्यादा बात कहीं ना करो, ठीक है? और हे दुलहिन, अबे आज कुछ मेहररुआ अइहैं दुलहिन देखे, ठीक है? आज मुँह देखाई रसम बाटे, तो किंची सज बज लियो, लाली पाउडर क्रीम जोन लगावे क लगाई लियो, और जोन है कइयो मेहररुए हैं तो परपंच ही हैं वे सब, ज्यादा कुछ बोली वाली ना, ठीक है? ठीक है अम्मा, हम तैयार हो जाबे। ए छन छन, अपने चाची के तैयार करके लेके आओ तो। ठीक है दादी, लेके आई थे। चाची, तू जल्दी से तैयार हो जा, अबे काहे से कि ना सबही दुलहिन देखे आवत हुए। ठीक है बिट्टी, तैयार हो जाई थे हम। वैसे कुछ पहिने उहिने ना है ना, बस खाली थोड़ा सा फेस पाउडर लगावे का है बस। काहे चाची, यही सड़िया पहिने रहबू का? अरे बिट्टी, आज ही तो पहिने है, अब का बार बार बदली, बहुत गर्मी बाटे। अच्छा ठीक है चाची, लाओ तहार फेस पाउडर लगाई दी और तहार लिपस्टिक सही कइ दी, पसीनों से बही गवा है। ठीक है बिट्टी, वही सिंगार दनवा में ना रखा बाटे, वही लिपस्टिक किया और वही फेस पाउडर हुए, वही से ले आवा। कितनी निक के है, अगर तू ना होती तो के हमार ध्यान रखत? अरे चाची, ऐसन कउनो बात नाहीं ना। छन छन बिट्टी, कहीं जायु ना, हमरे लगे बैठी रही है, हमरे बहुत शर्म लागत है। अरे चाची, हम कहूँ ना जाबे, तोरे लगे बैठबे, चिंता ना करा। अच्छा सुनो दुलहिन, अबे सब मेहररुआ उतर हई हैं, और जोन है केहू के गोड़ वोड़ छुए लगे ना जायु, ठीक है? यहीं से ऐसे भुइयन धइल हो गोड़, ओतहाते से। नहीं तो आजकल के जुग जमाना बहुत खराब बा है, केहू कई धइले तो जिंदगी भर पछताए के होई। ठीक है अम्मा। ये बुढ़िया कितना ज्ञान देती है, मन कहता पकड़ के गटैया दबाई दी, मिरुआ दी, मरी जाए। लेकिन काव करी, वही नई नौहर है, नहीं तो इनके हम बताई तो ही लागे। इनके एक दिन इनके टेटुआ दबाई दी, टा बोल जाती। का पतोहिया, कुछ कहती है का? नहीं अम्मा, हम का कहबे, हम कुछ ना कहते हैं। कहाँ गई हो मिसराइन अम्मा? कहाँ है, निकरबू? अरे अम्मा, दुलहिन देखे आए हैं, पतोहिया देखाउबो कि नहीं? हे, लागत है आए गई उनके सब मेहररुआ। दुलहिन तू सही से बैठ जा, ठीक है? अरे आवत जा, यहीं दलनिया में है ना, आओ, आओ। भतार काटिन रोजे आवत रही तो बिना पूछन चली आवत रही, धड़ धड़ान घर ही वहाली। आज पूछत ही हैं। अरे जाए दिया अम्मा, ऐसे हमरे गाँव में ऐसे सब करत ही ना। हाँ दुलहिन, फुरे कही थे इनके सबके ना। अरे अम्मा, हमहू पतोहिया तहिया देखाउबू कि नाही? चोराए धरे है यू। ए जा भतार काटो, कौनो चोरावे वाली चीज है जौन पतोहिया चोराए धरे रहबे? तोहरे सब ना एकदम छछन दिन है यू। अरे जाओ अम्मा, सबही हंसी करत बाटे, ते तो फुरौझा लई लियो। अरे तो तुम्हें का लागत बा, हम हंसी मजाक तो हमहू करी देन, का फुरौझा करी देन? अच्छा, वैसे हरिया निकरिया हुई, वैसे बैठी जा लाइन से, और दुलहिन देखाई दे। हाँ, हमहू देखब दुलहिन, हमहू देखब दुलहिन। हाँ। इनके अइया के देखा है ना, दुलहिन देखी है। देखती आज मैं, अम्मा। हाँ, हाँ, बहिनी, सबही दुलहिन देख लियो। देखावे इनके ताई बैठाई हैं सबका। हे बहिनी, ये छन छन कब आए गइन हो? ये तो दुलहिनिया के लगे बैठी है सोफा पे। अरे जिज्जी ना पूछो, सुबेरा से एक उठी कहती है, कहती है, "मम्मी हम जाब दुलहिन देखे, मम्मी जाब दुलहिन देखे।" सुबेरा से आई है नहीं, इनका खा पिया बाज यही बाए सुबेरे से। अरे तो का भाई बच्चा, बहिन छोट के धारा हईन, भाई कवन समझ इनका, कहियो इनहू दुलहिन बनी है। हमरा सब ऐसे छोट के रही बहुत शौकी आई, कहूँ हमरे अम्मा अम्मा जाए काकी वाकी दुलहिन देखे पिछुआई ली इनका। तो दुलहिन देखाई बहिनी। अरे अम्मा, अब तो देवरनिया आई नहीं बाई, अब तो चाहे जब देख लिया बाई के, कुछ बतियाए बतियाए ली भाई अपने देवरनिया से। नहीं नहीं, बतियाए लिए, बतियाए लिए। दुलहिन, सबका ऐसे गोड़ छुई लिया, यही एतहाते से, और सबसे नमस्ते कह लिया। ठीक है अम्मा। बड़की जिज्जी गोड़ धरी, ललका जिज्जी, दखिनहा जिज्जी तोहरो गोड़ धरी, और जौन वे दीदी बैठी हैं वनहू के गोड़ धरी, जौन बच्ची बा यहू के गोड़ धरी, सबके प्रणाम। खुश रहा हमार बहिनी, भगवान भगवती माई तोहका जियाए रहे, ऐसन अपन आशीर्वाद बनाए रहे, दूधो नहाओ पूतो फलो। हमरो आशीर्वाद बा हे छोटकी दुलहिनिया। अरे ए दुलहिनिया, तू हमार भौजी लागो, हम गाँव भरे के बुआ हुई, करमजली नाम बा हमार। भगवान से यह आशीर्वाद मांगित हन कि भगवान आज के नवे महीना ललना दिए, आज नवे महीना हम सोहर गई, दुलहिनिया खुश रहो। तो दुलहिन कितना पढ़े वढ़े हयो, खाना वाना बनावे आवत है, कुछ गाय बजाई लेती हो? हाँ बड़की जिज्जी, खानो बनाई ली थी और जौन है गायू बजाई ली थी और पढ़े हैं हम, बीए पास हैं। अरे छोटका, तब तो बहुत पढ़े है हो, कुल चीजी के गुण ढंग बाय तोहरे। ढोल वोल बजाए लेत हू दुलहिन? अरे हाँ चाची, ढोलियो बजाए ली थी। हमरे गउँवा में ना जो कहूँ बियाह शादी हुए, कीर्तन हुए, भजन हुए, तो हमहीं ढोलक बजावत रहेन हैं। अरे मिसराइन चाची, तू तो बहुत बढ़िया पतोहिया हेर के लाई हयू। यस गाँव में कउनो दुलहिन नाहीं ना कि जेका कुल ढंग हुए। और का, अपने पतोहिया चुन चुन के लइके आए हैं। देख लियो, अब तक तो तुहिन आगे रहू गाँव बजावे में, अब हमार पतोहिया तोहू के पीछे छोड़ दे। लागत है बुढ़िया कुछ ज्यादा ही बहकती बा। वो तो कहिन नौ कई बार, कहिन अब्बे सब तोहरे समनवा आए, तो पता ही चले कुछ दिन में। अरे चाची, चाहबे करी, हम तो अपने ससुरे चली जाबे, ये तो हियाँ रहिहैं, कम से कम हियाँ के कामे तो अइहैं। अच्छा ए छोटका, कुछ सुनाई देती हो? एक आध ठौरे गउनई बजनई। हाँ हाँ पतोहिया, सुनाई दे, सुनाई दे। ठीक है अम्मा, एक ठी मजाकिया गीत है, उहे गाई दीत है, लेकिन बूढ़ा उढ़ा के ऊपर बाटे अम्मा, तो गुस्सायू ना। अरे पतोहिया, गउनई त बाटे, ओमा गुस्साए वाली कवनी बात ही बाय? ठीक है अम्मा, तो हम सुनाई देत हई। दरवाजे पे घंटी लगा दो पिया, दरवाजे पे घंटी लगा दो पिया, दरवाजे पे घंटी लगा दो पिया। तेरे मम्मी के बोल मुझे ऐसे लगे, तेरे मम्मी के बोल मुझे ऐसे लगे, जैसे जंगल में शेर दहाड़े पिया, जैसे जंगल में शेर दहाड़े पिया। अरे चाची, तोहार पतोहिया कहती बाय, मम्मी के बोल मुझे ऐसे लगे जैसे जंगल में शेर दहाड़े पिया, तो जंगल में सही दहाड़त हो। अम्मा बुरा ना मानू, हम तो पहिले ही कहे रहेन ना कि गउनई आटे, हँसी मजाक का गीत आए। अरे हाँ हाँ दुलहिन, हमें पता बाटे, तू गाओ आगे, हम ना बुरा मानब। दरवाजे पे घंटी लगा दो पिया, दरवाजे पे घंटी लगा दो पिया। तेरी भाभी के बोल मुझे ऐसे लगे, तेरी भाभी के बोल मुझे ऐसे लगे, जैसे काली नगिनिया डसे है पिया, जैसे काली नगिनिया डसे है पिया। दरवाजे पे घंटी लगा दो पिया, दरवाजे पे घंटी लगा दो पिया। तेरी बहना की चाल मुझे ऐसे लगे, तेरी बहना की चाल मुझे ऐसे लगे, जैसे घर घर में घूमे नउनिया पिया, जैसे घर घर में घूमे नउनिया पिया। दरवाजे पे घंटी लगा दो पिया, दरवाजे पे घंटी लगा दो पिया। पिया आपै कई बोलिया मुझे ऐसे लगे, पिया आपै कई बोलिया मुझे ऐसे लगे, जैसे कान्हा बजाए बांसुरिया पिया, जैसे कान्हा बजाए बांसुरिया पिया। दरवाजे पे घंटी लगा दो पिया, दरवाजे पे घंटी लगा दो पिया। हाँ, आवत त दुलहिनिया के गावे, बहुत बढ़िया गउनई गाइस। हाँ जिज्जी, लेकिन सबका धोए के धई दीन, नंदियो का, जेठनियो का और बुढ़ियो का, सबका। अरे आजकल कैसे गनवा हुअत है। मिसराइन अम्मा, लिया मुँह देखउआ लइ लिया दुलहिन का। अब बइना उइना लइके आओ भाई, चली घरे। हाँ ठीक है, बइनवा तो लइके अउबे करब, लेकिन दुलहिनिया देखाई दी, देख लिया। अरे अम्मा, अब का दुलहिन उलहिन देखा बाबा, अब तब आवे जावा करिहैं, चाहे जब आउब देख जावे। अच्छा ठीक है, रुका बइनवा ले आई। ले आई रसगुल्ला लाए हैं, खाए के पानी पी लिया सबही। ई का हवा अम्मा कि खाए के पानी पी लियो? अरे खाए के पानी तो पीबे करबे, अब बइनवा देबू, घर लइके जाबे नाही, दुइ ठी नान बार के धरे हैं, अब जो मांगे लगी तो का दियबे? अरे दुलहिन, यही खाई लिया, चाहे लइके जा, जानू। और ज्यादा बइना उइना हुआँ से आए नाहीं रहा हा, ई तो हम अपने लग से दीत हैं सबका। तोहरे हियाँ अम्मा ऐसे हमेशा ही हुअत है, ऐसे बड़के बेटवा के बियाह में करे रही, वैसे छोटकने करत यहाँ तू। ई नहीं कि जौन है ला बढ़िया से बाँट दे, इतनी कंजूसई कइ के कहाँ जाबू तू? अबहीं जौन कहे क होइ कहि लिया। अबहीं जौन कहे क होइ कहि लिया, अब जौन बाटे उहे दीत हन भाई, काव करी। चला हो ललका दखिनहा, करमजली, चला पैसा वैसा अब ना दीन जाए मुँह देखउआ। जब बइना ना देतीन तो कैसे मुँह देखउआ पैसा? चला भाग, चला सबही चला। अरे, अरे, रुका तो, रुका तो। अरे, लइके आए हैं भगवान, यही मा से एक एक ठौरे लइ लिया सबही। अब पैसा दइ दिया, चाहे बहिनो लिया, चाहे न लिया। हई देखा, ई तो बुढ़िया बड़ी चंटी बाय। चला जिज्जी, चला, चला, भाग चला यहाँ से। हाँ, चला हो। अच्छा भवा हम पैसा ना लेके आए रहे, लाए रहे हैं 2000 के गड्डी कि चला 2000 रुपया हम दे दे मुँह देखाउआ, लेकिन अब एक्को रुपया ना दियबे, लोठे जाए। यही बहाने पैसा हमार बची गए बहिनी। हाँ, नहीं तो बड़की जिज्जी बहुत बढ़िया सोचिन। दुलहिन तो बा, अब तो आवा जावा करिए, चाहे जब देख ले बगुआरे पिछुआरे। हाँ।